अरे यार, ई कबे तय हटे का? अरे रुक, रुक, पहले सुन तो ले। अरे, ए, बस कर बे, बहुत मारे, बस कर। अरे इहे तो हेरत कहाँ गई हमार? यही सुरती पे गाना गाइए पहले। 80 चुटकी 90 ताल, रगड़ खैनी मुँह में डाल, फिर खैनी के देख कमाल। अरे 80 चुटकी 90 ताल, रगड़ खैनी मुँह में डाल, तो फिर खैनी का देख कमाल। जमत ना है बगन, वही भैया हमसे दूसर गाना गाई। जिंदगी की राहों में रंग जो गम के मेले हैं, जिंदगी की राहों में रंग जो गम के मेले हैं। आईने के सौ टुकड़े हमने करके देखे हैं। ई गाना गा, तू खटिए पे बैठा है गा? नहीं, सुरती खाते हैं। जा बाजार होते आवा। का लेक बा? अरे सावन लागा, जा हरियर चूड़ी खरीद आवा। हाँ, हरियर चूड़ी खरीद ले आवा। जा देता चूड़ी ले आवत रहा। चूड़िया नौतिन ना आ, जा जौन लिया दे बाजारे से। हम बाजार उजार ना जाबे। नहीं, जा ले आवा। पैसा ना बा। आ ना लिया बना दा संझा खाना जिन खाया। खाना खेबू? नहीं। तो का खाबे हम? अब बनाए खाई ले फिर। जा बाजार होई के आवा। अरे हम खाना नहीं खेबू आज? नहीं, आप बनाया और खाया फिर। जाके तो लेके आवा, सावन लागा, सब देखे चूड़ी पहने रहा थिन, हरियर हरियर। या देखा भाई, ये हरे का चूड़ी ना आए तो खाना मिले हमका। ये हाल है बहिने, मेरा हाल है, बताओ ले। सावन लागा है। हाँ, जा लेके आवा, आज पैसवा देबू तब लगबे, कमाई ना बा हमारे। जा लेके आवा। अच्छा, सुरती खा ली तो तई पानी दिखा दे तू। हाँ, लेके आओ दे पानी। अरे ले अबू चूड़िए पहले हेरत या। अरे पनिया लगबू जल्दी से। चल लौंडा का ला पनिया। लौंडा या कि लोटा या? अच्छा, रुक जा, पी ली। अब मुँह लगा के पी ले है होते। अब इनका अब झूठ कही दे है। ला कपड़ा। कपड़ा नहीं, पकड़ा। अरे जिभिया अटल बड़ा, ये चमड़क जीभ गड़बड़ा गया। जा लेके आवा। तो देबू पैसो लाके? जा लेके आओ ना, जान ला फिर वो याद करे रहे आपन। अरे अब चली कर्जो हेरी हम तोहरे ताई। चला। घोड़िए कहाँ बा हमार? बहन चिनौरी भूल जाई। चली साइकिल निकाल ली। चली अउर आगे गाँव में बेची, गौना वाले तो उधार अटकाइ देथिन, एकुए गौना में चली तब देखी थी। ना कजरे की धार, ना मोतियों के हार। अरे, ई आदमी चोर ओर है का जो लखत है? ई लागत है चोरे ओरे है, कौनो बात ना, हम दूसरे रास्ता के निकल जाबे। अरे, चोरियाइन आवत है का, ई लागत है? हमका लागत है कौनो जात है। जल्दी भागी, बताया ही नहीं। काहे हाँफत है? अरे बोल जी, चुप रहा, रुक जा। मधुमक्खी उधरानी है बहुत। मधुमक्खी उधरानी है? अरे देखा, चप्पल उतार भागे हैं। आओ जिन 2-3 घंटा बहरे। भागी। ठीक है, अंदर, जाते अंदर जा। घरे में फिर। हम जाते साइकिल लावा, गिरा के भगा है। जा। अरे भैया, चुड़ियाइन आवत रही, बहुत अच्छा बहाना बताए, नहीं बहाना हमारे सब झर जा जेबोए। चली साइकिल उठाई कहाँ? अरे, अरे तेरी को उल्टा उठावत है, पगलाई है महू। का करी? अब जाई चुड़ियाइन से मिल ली, बताई, ओका बताए दिए। ई मनइया तबो चलावत है, एकरे खातिर हम रस्तौ बदल दीन तबो। तई रुका, रुका, रुका। का भवा? चूड़ी लेहा का? हाँ, चूड़ी ली, नहीं लेबे का? देखा, हमरे गाँव में आवत गया है। हाँ। बहुत ध्यान से जाओ, लेकिन एक घरे जिन जाओ। का भा? अरे, वो घरे में जाबू ना, पगलान है मिला, कुल्हरी लग दौड़त बा। मनई पगलान है? हाँ, नहीं हम पगलान है। अच्छा, मनई मनई के काटत हाँ का? नाही, काटत ना है। अरे, हम कहत है, वो गाँव में जाओ जिन। हाँ। नाही तो मनई की पगला गया है। अच्छा। हाँ, नाही तो असल में काटत तो केहू नाही बा। कुल्हरी लग दौड़ावत है, डरवावत है सबका। तो भैया, कौने कइती जाई अब हम? अरे, ऐसे जैसे आ रहे हो, ऐसे लौट के चली जाए, ऐसे घूम के वह ओह गाँव चली जाए। अरे, ओ गौनम करे बहुत उधार अटकाए देहे यहाँ सब। अरे, तो का भवा, चला उधार है तो अपन झेलू, हमका नहीं, तू हमरे एक जिन जाऊ। हम नहीं भैया, यही कइतिए जात ही। अब वहाँ खदेड़ ले, वहाँ भगबू अरे, कैसे? हम दूर से देखत रहब, हम ओ कइती चली जाब, ठीक है, दूसरे रास्ता। जाओ जिन ओ घरे। हाँ, हाँ। हाँ। रुका भैया, रुका। का बा, बतावा? ओ गौना मनई कौनो पगलान है का? कौन मनई? अरे, कहत तो रहे न एक जने। मनई ओनई ना पगलान है। हमसे कहत रहे, ओ गाँव में जाऊ जिन, मनई पगलान है। अरे नहीं, मनई नहीं ना पगलान, जा तू। अच्छा, चला ठीक। ए चुड़िया, हियाँ आवा, हमारे नाप के चूड़ी ले आया है कि ना, इतना दिन पे आया है, आवा। चला माई बोलावत यहाँ लागत है, आज चूड़ी उड़ी लेइहीं। हाँ। ए माई, आज तोहे नाप के हम चूड़ी उड़ी लियाए अही। हाँ, तो हम अपन पसंद के चूड़िया लेबा। आवा, आवा, बैठा। हाँ। बैठा, बैठा। देखा एमे कौन पसंद है? देखा माई, या नया नया डिजाइन के आए तो है, या देखतू नहीं। चल। चाहे जवन लइ ल्या। चलो ठीक है। या माई देखतू ना, हरियर हरियर चूड़ी या, देखा हियाँ कुल पेंसिल आए है, लगौतू ना, या देखतू ना ही, नया नया फैशन में आए है सब। हम ना लेबे, हमका चोटी बा, चोटी दे गया। चोटी आया, चोटी आया है, लगौतू ना या ऐसे। ये चोटी लेबे। बियाह उआह में लगाए के जातू ना। हाँ, ये लेबे और ना लेबे कुछ। चूड़िया ना लेबू? चूड़िया ना, ना, चूड़ी नहीं लिया है, बड़ी बड़ी चूड़ी लिया, मेरा है। ले फिर चोटिये ले ले। हाँ, ये चोटिये लेबे करब। अब बुढ़ाई जाई, ये बांध लेबे अपन। चला बांध लू, लावा दे पैसा, इसे चली आगे देखी। पैसा तो भाई हमरे नहीं भाई। मामा, ए मामा, मामी, के वहाँ ना का? का बाटे? घर में का करती है? घर में करते मधुमक्खी उधरान रही नहीं। के कहत रहा मधुमक्खी उधरान रही? अबे तोरे मामा तो कहे ना कि मधुमक्खी मार उड़त यहाँ भाग दे घरे में। पता ना, हमका ना पता। मधुमक्खी ना रही कुछ। हाँ? चूड़ी आई ना, चूड़ी उड़ी ना लिहू का? का चूड़ी नहीं आ रही? आया है अपने गौना में। एक दियत नहीं आई। आया है। लागत है वही बिना मामा जौन कहन कि जौन घर में चली जा। पता ना है, कहे होई हैं। चला आवे दे, तुमका हम बताई थी। ठीक है, जात ही फिर। देखा चुड़ियाई ना आए रही, हमका कहन कि जौन है घरे में चली जा, मधुमक्खी उधरानिया आवे, तुमका आज बताई। ए का बेचत हिया? तै रुका, का लेहे बाटू? अरे लेहे का, चूड़ी बेचत हिया, रुका, कूड़ा बहावे जाब का? ए तो काहे इतना चिल्लात किया तू, ऐठी जात किया, हम सिर्फ पूछते ही का लेहे अरे भैया, हमार दिमाग ऐसे खराब है, कई जने मिले, कहूँ मनई पगलान है, कहूँ केहू। हाँ, तो तोहरे जैसे मनई कैसे मिलबे करिहे आदमी। तो देखावा कौन चूड़ी लेहे बाटू? हाँ, ले आवा देखाई। देखावा। आवा। हाँ, ने ले चूड़िया देखते नाही। ए, खोल ओल के देखाउबू घना ले, ऐसे चला पूरा गुस्सा हमरे ऊपर उतरवइया। अरे भैया, ऐसे हमार मूड खराब है, का बताई तोहका हम। तो कहा तई गर्लफ्रेंड के दे का है, कौन चूड़ी एकदम अच्छी पड़े? भैया, सावन चलता, हरियर चूड़ी लइ जा यार। दे, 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 निकाल दे, ई पता नहीं कै कलर चूड़ी तू भर के ले आया है। छितराई जात है। इहे वाला लइ जाया भैया, जाने? निकारा, निकारा, जल्दी निकारा। निकरवावा, निकरवावा, इही कलर के। बस, बस, ई केतना होइ गई? अरे, अउ लइ ले जना, अच्छा लागे हथवा में। अरे, ज्यादा जिन दा, पैसा रहे के हुआँ, तो का तू अरे, पैसा होए तो ही लगे। बेचत तो हइये बाटू। गर्लफ्रेंड के खरीदे आया, पैसा तो ही लगे न होए। बस करा, बस इतना बहुत है। बहुत है? हाँ, बस। लइ ले, एक दर्जन है। पन्नी उन्नी है बस वैसेन? अरे भैया, हम हाथे में पहिराए थे, पन्नी उन्नी नहीं रखे। ये बतावा, एके कितना भा पैसा? अरे, 40 रुपया भवा। चला ठीक है, जात ही, ठीक? नहीं, पैसा वैसा दे हमार। अरे, खाता उता में लिख लूँ ना। अरे भैया, हम तोका चिंता नहीं, कैसे खाता में लिख ले आई? अरे, यही गाँव में रहित भैया, चिंतिन ना, ऐसे बतावत यह। अरे, हम भले गाँव गाँव में जाए थे, मगर ई गाँव में हम पहिल बार आए ही। तो ना देबू फिर? नहीं देब तो ना भैया, हमार चूड़ी धरे, लावा। ए भैया, लावा भैया, हमार चूड़ी धरे दे। देत ही भैया, पैसवा देत ही, काहे इतना उकरत चल जाएगा, पकड़ा देत ही पैसवा। ऐसे बतावत यह, जैसे लागत है। कितना, 40? 40 रुपया। एक तो साला इतना दिन बेकार हुई जाए, 40 जेब में हइयो है, ल्या। ल्या। ल्या बा दे, चलत ही, ठीक? हाँ, चला। चला, ठीक है। अबे हमका और गाँव में जाए के है। कहाँ गऊ? अरे आओ बहरवा, कहाँ बाटू? का बाटे? आइयो। खालिन हाथे आया का, चूड़िया ना लाया का? अरे चूड़िया मिलबे ना है भाई। तो का बाजार में नहीं मिली? चूड़िया, हरियर चूड़ी मिलबे ना है हमका। अच्छा, घर में आवा तो बताई। ना, हमका यहीं बताई दे ना। तो का घरे में आवा ना? अरे नहीं, हमका यहीं बतावा, यहीं। आवा तक नहीं। आवत है, अच्छा, आवत है। आवा। अरे हम ना मानब बात, मानब। अब ना लिए, कहबे कि नहीं मिला बाजार में? नहीं, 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 रह दे, रह दे। हम अब लगबे, सब सामान लगबे। बाजार में इनका सामान नहीं मिलता, अरे भाई। चूड़ी काहे नहीं लिया है? आवा त भाई, तू घर त उबे करे संजोग, आज तोका बताई थी फिर। आज के बाद तू सुधरियो जाबे। आया, अब संजोग त घर उबे करबे। अरे राम रे, का बताई, चूड़ी न लिया, ई हाल है हमारे। अरे राम रे, बहुत तगड़ा मारिस हमका। देखे भैया, हरे कैसे हाल बा हमार। हरियर चूड़ी जरूर लाया सावन भैया, नहीं तो ऐसे नहीं हमरे नहीं हुला जाबे तू, बहुत रेला जाबे जान ला। लियाया जरूर चूड़ी भैया, जे देखत होया वीडियो। हाँ भैया, देख ला, ऐसे हमार हाल यह एकदम करेक्ट, एकदम तोहार हाल हुई जाए। हम चलते हैं भैया, अब देखे अपन अपन। अरे यार, ये तो बड़ा पहले से एकदम तैयार हुई बैठी हैं। अरे जानू, एक नंबर एकदम मारे है, एकदम पूरा जमाए बाटू। और का हाल चाल है? हम कहत ही तोहरे बिना का ले आए, तई देखा तो। अरे तई देखा, गुस्साई गयू का? अरे गुस्सा जिन, पहले देख ले, ओकर बाद खुश हो जाबू। तई देखा। अरे यार, ई कबे तई आटे का? अरे रुक, रुक, पहले सुन तो ले। अरे, ए, बस कर बे, बहुत मारे, बस कर। अरे यही तो हेरत रहे। इतना दिन से नहिन के तो हेरत रहे हम, हमरे गर्लफ्रेंड का पटाए हैं, हियाँ हमरे गर्लफ्रेंड से मिले आए रहन। कायदे से काड़े यही सरऊ केन का आए रहन, हियाँ लात जूता घूंसा सब देहे यही।